नमस्कार दोस्तों, प्लीज इस पर वीडियो यूट्यूब पर क्यों नहीं देखते? देखा करो यार, और सब्सक्राइब भी करा करो प्लीज यार, हाथ जोड़ते हैं, पूरा वीडियो ही देखा करो। तुम लोगों को सांप सूंघ गया है क्या? बरे और तेज। जय राम हो। अरे भैया, जय राम, जय राम। का बा? बैठो ककरी लाल, बैठो, बैठो। और का हाल चाल है? रहत है? अरे, ई हुए हमरे चेला। अच्छा। ए, जा रे, चाय पकौड़ी लेके आओ। चाय पकौड़ी ना लेके आओ, सब खाए पिए ना आया हम घर पर से। हाँ। अच्छा, कहो कि जाई यहाँ टहर ली। हाँ, टहर समधी जी के यहाँ। हाँ। तब हो आवत आवत नाई हो यार। का? चले आवा करो अब तो, बढ़िया गाड़िया तू चलाए ले लागे, पहिले तो नाई चलाए पावत हो, कहाँ नहीं लागत है। कौन मौका, कौन हर जोते के रहत है? बे, मौका ना के थे बारे में लागो, टाल उंढा जाता है। रख रे, हमरे मुड़ो रखिया। ले भैया, चाय पानी करो। ई कौन चाय पानी है? अरे का हो यार, बैठो, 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 उठो। भाई, चाय पानी ना हुआ है। ई चाय पानी हो यार, हम लोग यही पियात है। चाय पानी पियात है, हमें चाय तब जाओ वापस के आओ। और रुपया ले आयो? चाय पानी पी के आयो। हाँ। हाँ। खाना वाना खाई हो? मंगाओ, हम जाई थे कहूँ अंते आऊ जाई खाए हमका। कोई नहीं कहा मर गया सर, अभी ना लेके आवा। अभी महंगा जाई खाए, काम है मैं। कोई नहीं कहा। नहीं जाई खाए। फुलौना, फुलौना, कोई नहीं कहा मर गया, इतने नहीं है। या आवत है, मर गया रहे, कोई नहीं कहा। धीरे धीरे गोल जैसे जान पर से रेंगत है बिट्टिया। ठंडी रख है तो दिया। हाँ? ये लावा खाओ, इहो पूरी, खाओ यार। इहो का भवा यार, तू तो बेर बेर गिर जात हो यार, पछो, बैठो, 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 बैठो। बा, का बैठी? हमें भूख सब गवा। कौन छोला भटोली होय? अरे छोला होई, पूरी होय। ई गोबर होय, ई होय घास। तू अब तक नहीं पता चलते तू का? पूरी मेरे को ना भाव, अपमान ना करो हमरे यहाँ खाना के। हमें भूख है ये ना, हम ना खाइबे। तू अपमान करत हो। हाँ। बहुत बुरा होई जी। तोहरे हुआ ई बता अपमान करबे। कह ली हो। इमे खाए पानी नहीं खवाई थन। अच्छा। अब मैं चाय पानी लेके आया है, हग गया मैं नाना डब्बा लेके आया है, यहाँ हग आवे। हग गया चाय पानी लेके आया है, उमे चाय पानी रहा। अच्छा भैया। हाँ। अरे दादा, ई नहीं तो बम हो रे, बम, बम। ये दे जलत है। हो रे। मेरे घड़ी रखत हो। ऐसे एप्पल के घड़ी हुआ है। एप्पल चप्पल? एप्पल। चप्पल? एप्पल में सेब होता है कि नहीं होता? एप्पल के घेवी। अरे सेब वो माल लदा है यार हमरे बिरो। एप्पल यार हमरे वहाँ बहुत लदा है सेब। ए, बांध दो। बांध दी? हाँ। जा रे, सेब बांध लाओ। अरे छांट छांट के लाओ, किरान उरान ना लाओ। भैया जाइता। अरे सेबवा ले, अतरे अतरे फरत हैं, अतरे अतरे, अतरे अतरे, चाकल चाकल। चाकल चाकल। जौन हरियर हरियर। नबुआ ना लागे। नबुआ तो ना लागे। हाँ। सेउआ तो लाग। ई पूरा ई ठीक है, घरो ना ही हवा कुरिया। फुलौना। ले आओ रे सेबवा। कहाँ मर गया? अरे ये दे आएगा, पूरे डौड़िया लेके चला आवा। अच्छा। डालियो सेब। का भवा यार, तू तो बेर बेर गिर जात हो। सेब ना होए भैया। तब का होए? अब देखो कतरे बड़े बड़े फरे हैं। ई भैया भिलोर के पार्टी होए। भैया, चूतिया भिलोर पार्टी में सेब होए। भिलोर पार्टी होए। पहुना राय पान बैधा। यह देखो, तो एमे सेब के 50 सेब अतना ले। अरे, सब रुपया के बर्बाद किया है तो सेब। ई का भैया, ई चाकू है। एक अंगुली हो, यही सब काट लेके आवा यार। ई भाई डंडी हो, इनके पापड़ लगता है। हाँ। हाँ। तो जात हो? हम जाई जान। ए, लो रे रुपया लो। काम है। पगलोर के गाँव में ना आवे कहत है। इनके डब्बा चाय पानी गोबर के छोला भटोरा दिया थे खवावे। और सेव कहते बहुत लदा है, जाते हम भिलोर के पाती दिया थे। और टंगारी खत्म किया है। बहुत उनके बहुत सीखे हैं। इनके गाँव में ना आवे के सब पागल हैं, सब पागल। चाय पानी के ना पकौड़ी रखो, पकौड़िया लेके गए हैं, कुछ लेके।